नामू, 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 आहा। नामू, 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 बहुत मीठ आम बा। हाँ रे बहिनी, पूरे बहुत मीठ आम बा। इतना मीठ आम तो हम पहली बार खात हई। नामू, नामू, नामू। आहा, का गुझवादार आम बा। मजा आइ गया आज तो आम खाए में। नामू, नामू। आम, आहा, इहै तौ आ दशहरी आम के मजा छेदी काका। आहा, का आम बा, मजा आइ गे छेदी काका, आज मन प्रसन्न होइगा आम खाई के। नामू, नामू। अरे बहिनी, बहुत बढ़िया आम मंगाए है, तही तो बहुत बढ़िया आम। केहू के पेड़े वेड़े में फरा रहा का? अरे साढ़ू, तू जस बात किहा, आम पेड़े में न फरे का, घरे में फरे? अरे सारे बुढ़ऊ, हमरे कहे के मतलब बा कि अमवा यही गउँवा में केहू के पेड़े में फरा रहा कि मंडी वंडी से, बजारे उजारे से मंगाइन? मंडी से मंगाए है भैया, मंडी से अमवा। इतना बढ़िया आम हियाँ कहाँ केकरे पेड़े में फरे? वहाँ फरत है हियाँ छोट छोट बहरिया आम, वहाँ मीठ न थी तो खाली खट्टा खट्टा रहत है। अच्छा, तो मंडी से मंगाए है ई अमवा बहिनी? अरे, इतना बढ़िया आम तो अपने सबके वारी मंडी में नाई मिलत है। पूरे बहुत गजब का आम बा बहिनी, दुइये आम खाएन पूरा मन भरिगा। अच्छा, का भाव मिला ई अमवा बहिनी? ज्यादा महंगा नाई मिला भैया। हाँ, अब तो आमे के भाव गिरिन गा बा। बस वह 50 रुपया किलो मिलत रहा। तो नहीं सुखी भैया, छेदी काका गा रहे मंडी में तो बताइन कि अमवा सस्ताइ गा बा। तो हम कहेन कि ले आवा हमरी ताई 2-4 किलो। तो ये नहीं छेदी काका कहे लागे कि हियाँ मंडी में 2-4 किलो नाई मिलत, पसेरी के भाव मिलत है, ज्यादा लीक परत तो सस्ता परत बहुत। तो हमहू सोचेन कि अब आमे के सीजन साले में एक्कै बार आवत, लावा खूब ढेर के मंगाई ली, तो वह 50 किलो मंगाई ले रहन भैया। अब तू आया, तू खाई लिया मन भर के आम। हाँ, हाँ, हम तो खाबे करब बहिनी। अरे, अरे, इतना बढ़िया आम बा, 50 किलो हुए चाहे 1 कुंटल हुए, आज तो खाइन क बाय। आज भर पेट खाई लिए बेका कुली। अरे साढ़ू, बचाए खाया, नाहीं त बाद में पकबा। जा बुढ़ऊ, तुहूँ जस बात किया, आम वाम खाए कुछ नहीं हुआ था, सब पेट वेट एकदम फर्स्ट क्लास रहा था। अरे भैया, खाली बतिया ना, अमवा खाए रहा, खाए रहा जल्दी जल्दी, नहीं तब जीजा आइ जइहें तो नहु मांगे लगिहें। अरे जीजा का आम खइहें, उनका आम खाए वाला जमाना चला गा। अच्छा वैसे जीजा देखात ना यहाँ, कहूँ गा हैं का? तोहरे जीजा भैया गा हैं वही खेतवा कोरिया, वही खेतवा के दुइ चार ठी कोन गोड़े के रहा, तो वही ताई गा हैं। हाँ दीदी, खेती बाड़ी वाला काम जीजे से करवावा करा, ज्यादा यहर वहर फालतू घूमे ना दिया करा, एकदम लगाम लगाए रखे रहा। अरे भैया, ओकर चिंता ना करा, लगाम तो हम बहुत बढ़िया से लगाए के रखे हई। अरे चेहरा कै चमक है रानी, किसानी में बड़ी परेशानी। अरे वाह, देखा भैया, जीजा आइ गे, आइ गे। है रानी, किसानी में बड़ी परेशानी, बड़ी परेशानी हो, बड़ी परेशानी। चेहरा के चमक है रानी, किसानी में बड़ी परेशानी। अरे हमारी माई हो, खेती बाड़ी करत करत भाई कुल गति होइ जाती बा। अरे ई दशहरी आम कहाँ महकत बा हो? अरे जीजा, हरिया का कुकुर एक ना घुचुर घुचुर सूंघत हा। अरे ये दिया खाया था ना कुल्ले दशहरी आम। अरे चुलबुला क माई, ई अमवा तोरे नैहरा से आए बा का? हाँ, हमरे नैहरा में आमे फैक्ट्री खुली बा ना, नैहरा से आए जाए एतना आम। अरे मटकी, तब कहाँ से रे एतना कुल्ले आम ले आए है? कौनो पेड़े मा से तूर ऊर के लाए है का चोराए के? अच्छा, सुखी आ छेदी, इन्हन सारे तो महा चोरकट हैं। इन्हन के साथे कहूँ गए रहे का अमवा तूरे? हम चोर देखात है तुम्हें, दूसरे के पेड़े मा चोरावे जाब, हाँ? अरे बनवारी बेटवा, साढ़ू के सामने राजू हमरे सबका चोट्टा फट्टा ना बनावा। अरे बनवारी भैया, तनी सोच समझ के बोला करा, हमरे सबके कुछ इज्जत पानी बा। हाँ, सारे बहुत इज्जत पानी बा तोहरे सबके। अरे अपने घरे एक्कौ दाना खात ना होबा, बस यह मंगनी, कहूँ यही दुआरे, कहूँ वही दुआरे, सारे मांग मांग खात है जिंदगी भर। बड़का इज्जतदार बने चला है सरऊ। अच्छा, खेतवा पूरा गोड़ के आया है कि खाली वैसे आधा तिहा गोड़ के चला आया? अरे पूरा चारों कोन गोड़ के आवत है रे चुलबुला क माई, देखत है एकदम पसीना से लथपथ होइगा है। अच्छा, लाव रे चुलबुला क माई, अमवा हमहू दे, खाई तो हमहू। अरे बहुत तेज भूख लाग गई बा रे, सबेरे चइहो ना पिए रहन, वैसे चला गा रहन। अरे जीजा, तू का आम खाबा हो, तोहार तो आम खाए वाली उमर चली गई अब। अरे सारे, केस उमर चली गई हमार? का सारे बुढ़ाई गा हई हम? अबहीं 18 साल के लवंडा हई, कहत हा सारे उमर चली गई। उ तो देखते ही लागत बा, हड्डी पसली सब ऊपर से देखात बा। और कहत हा 18 साल के लवंडा हई। अरे ज्यादा ही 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 ना करा, नहीं तो हमें जनत्या ना। हमार साढ़ू ना होते तो सारे अब्बे फरुआ सारे तहार नाक वाक काट डारित। अच्छा, लाओ रे चुलबुला क माई, दे अमवा हमहू खाई। केतनी दाएं तुमका समझायन कि हमरे भैया से तमीज से बात करा करा, लेकिन तू सुधरे वाला ना अहा। जब से हमार भैया आए हैं, तब से तोहार नाक टेढ़ भई बा, मुँह टेढ़ करे अहा तू। त सही कहत है, जब से ई सार आइ गा बा, एका एतना सेवा पाती हुअत बा, एतना सेवा पाती, एतना तो कब्बो हमार नाय भई रही। रोजे बरहा व्यंजन बनाए खवावत हैं। हमें वह खाली खिचड़ी कि तो दाल भात। वैसे दीदी, कलिहाँ जौन मटर पनीरिया बनाए रही ना, आहा, बहुत गजब के बनाए रही, एतना बढ़िया का बताई हम, ओके कौनो बखाना ही नाहीं ना। अरे भैया, अब का करी, भगवान हमें गुण देहेन है, चाहे जौन खाना बनाई दे, इतना बहुत गजब के बनत है। हाँ दीदी, तोहरे हाथ में जादू बा, जादू। आहा, उ मटर पनीर हमसे भूले ना भुलाती बा। तोरी मटर पनीर के सारे, काली भाई रात के मटर पनीर बनाए रही मटकी, आ कुल दई दिहिस अपने भयवा का। ई सार कुल बीन बीन मटर पनीरिया खाए लेहिस, कुछु नाई छोड़िस, हमें खाली वह जूस ही जूस मिला रहा भाई। यह जान लिया भाई, अपने घर में हमार कुत्तों के बराबर इज्जत नाई ना। अब तक तो खाली मेहरारू से परेशान रहन, अब मेहरारू और साढ़ू दुइनो हमार अत्ती कइ देहे हैं, जियब भारू कइ देहे हैं भाई। अरे दुलहिन, दइ दिया हो बनवारी बेटवा क अमवा, दइ दिया, काठी खाए लिए। लाओ रे चुलबुला क माई, हमहू खाई, कब्बे से तुहन खात हा। दइ दिया हो भौजी, बनवारी भैया के दइ दिया, काट आम खाए लिए। कब्बे से बांदर यस ताकत हैं खड़े खड़े। नाही सुखे भैया, इनका हम ऐसे नहीं दइ दियब आम खाए का। अरे मटकाओ, हम कवन गलती कइ दिहन, जौन एतनी बड़ी सजा दियत अहा हमें? अरे ए चुलबुला क माई, गुस्सा ना रे, लाओ अमवा दइ दे, हमहू खाई लेई। अगर आम खाए के बा तुहे, तो पहिले एक काम करे के पड़े। अरे अबहीं तो एक काम कइके आवत हई, चार कोन गोड़ के आवत हई खेते के, अब और कौन काम करे के पड़े? तुहका अगर आम खाए के बा, तो पहिले हमरे भैया से माफी मांगा। हमरे भैया गोड़ हाथ मीजा बढ़िया से, तब्बे हम तुहका आम खवाउब। नाही त आम तो छोड़ा, तुहका आम के गुठरियो ना नसीब होई। और तो और आज तुहे खानो पानी न मिले। हाँ दीदी, हमार गोड़वा हाथवा पिरात बा बहुत। जीजा से कहि दे मीज दिए हमार हथवा गोड़वा। अरे सारे, हमार बस चले त तोर हम गटाई दबाई देई, गोड़ हाथ त छोड़। अरे मोरी माई, हम काव करी भगवान, एस दिन देखे के परे होत, ये हम पहिले पता होत त हम बियाह ही न करित। अरे जीजा, सोचा ना, मीज दिया गोड़वा हमरे भैया के। अरे तोहार साढ़ू हुए, साढ़ू सेवा पाती करा, तब्बे मेवा मिले। हाँ सढ़वाइन, अब तुहूँ वही मटकी खान होई जाती है, कुल गुणवा कइ सीख लियती है। अरे बेटवा, मीज दिया हो, जैसे दुलहिनिया गोड़वा मीजत वैसे अपने सढ़ुओ के मीज दिया, वहमा कौन बड़ी बात ही बा? हाँ भैया, शरम ना करा हो, जेकरे लागे शरम ओके फूटे करम। अमवा तो बहुत बढ़िया बढ़िया लागत बा यार। अब मुँह में यार पानी आई गवा अमवा देख के। यार अब काव करी, आम खाए के बा तो लावा यार, मीज दी गोड़वा सारे के। अरे जीजा, सोचा ना, जल्दी से गोड़वा हथवा मीजा हो, नाहीं तब हमरे सब खाई लिया जाए कुल अमवा, फिर वह चटबा वह किसरी बैठ के। अरे साढ़ू, काहे परेशान हुअत हा? अरे बड़े दिन बाद आया है आजू, लावा मीज दी गोड़वा हथवा, यहमा कौनो उ बात ही थोरो बा। हमार साढ़ू हुआ तो इतना तो हमार फर्ज बा। आहा, बहुत बढ़िया से मीजत हो जीजा। अरे मीजिहैं काहे ना, मीजे के बनवारी भैया के बहुत एक्सपीरियंस बा। बड़की भौजी गोड़ मीजत हे। सारे सुखो तो आपन ज्यादा जबान ना चला, ना सारे मारब दू लप्पड़, सारे जबान बाहर हो जाए। अरे कौनो गलत थोड़ा कहत हई, सही बतिया तो कहत हई। अरे ज्यादा उड़े लागे तो सुखऊ। अरे हमरे साढ़ू बहुत दिन बाद तो आए हैं हमरे घरे, तो तोहार सेवा पाती करब तो हमार फर्ज बनत है हो। अब देखा हम तोहार गोड़ हाथ इतना बढ़िया कड़ुआ तेल लगाए मीज देब ना, आराम से सोई जाया। अरे वाह जीजा, मजा आइ गए। भगवान करे सबका तोहरे जैसे जीजा मिले। अब भगवान करे कि यस मेहरारू और यस साढ़ू केहू के ना मिले।